अरे यार, तो काहे पढ़े नहीं गए रहे? सर जी तो कहा हुआ, कहीं कहत रहे, बिहान बहु मरिहैं, बुलाए ला उन्हें। बप्पा कह रहे कि पढ़े ना जाए आज। काम रहा कहाँ? हाँ, तो कौन काम रहा? अरे, वो खेतवा में पानी चला गया। हाँ, तो सर जी कहीं बिहान तो बहुत मारी। ना, मरिया वरिया ना। कहिए बता दी, ये चाहिए आपका। अस्सलाम वालेकुम जी। और बढ़िया है? ठीक है। का फोनवा लगा रे? अरे, एक ठो लड़की रही ना, हाँ, तो ओकर घर वाले कहथिन वीआईपी लड़का चाहिए। अच्छा। हाँ। तो कौन यार जन वो लड़कवा रहा? लड़की वही बहन रही, लड़की। हाँ, तो एक बहन लड़का जन रहा, वही बहन होगा। हाँ, हाँ। सेठ ज्यादा है ना यार, एक ठो प्रधान का लड़का है। गजोधर? हाँ, गजोधर प्रधान का वही जन। अच्छा। चला जा। इमरान नाम। रेहरा गाँव हमरा। हाँ, ओकर इमरान नाम। बहुत कमासुत, इतना कमात पैसा ना कि का बताई। चलो। सऊदी रहत हो। हाँ, चलो। वहीं कहीं ले जा सदिया, ओकर हमरो कुछ पा जाए दला। अच्छा बाबू, बहुत थक गए हैं। अच्छा, उनका गजोधर का घरा कहाँ है? गजोधर का घरा? हाँ। आई है, तमन्ना तो है। कौने? हुआ जनो वहीं पड़वा है, वो दिखा रहे वाला काला? हाँ, वैसे सीधे जा। वो बाबू, बढ़िया करे बता दियो, बहुत थक गए हैं बच्चा। तोरे कहाँ रहत है? हमरे? हाँ। हमरे वाले एक लड़के हुई। उन्हें एक लड़के हुआ? हाँ। प्रधान के ही देखो यार, देखो कितना मस्त। जात रहे हमरे। पढ़े वढ़े आओ तो देखो, देखो। बैगवा वैगवा देखो। अच्छा, तब अच्छा सा है ना बाबू? हाँ, तब जाओ, अरे, ये क्या हुआ? ये गाँव में रहता का? हम जानी तेरे घर ही हुआ। दोनों जने दोस्त हो का? हाँ। अच्छा, तो हमरे चली तन, तो घर, अच्छा, तो हम चला, चलबो? हमार घर देखे रहत रहा तो एक अबला ले रहन। हाँ, तो चलो। हमारे संगरिया घर ले चलो हमरे। हाँ, चलो। चली थन यार, फॉर्च्यूनरवा तो पुलिसवा पकड़ लेइस। अब चलो बप्पा से कही थन, बप्पा, फॉर्च्यूनरवा पुलिस दरोगवा पकड़ लेइस। फॉर्च्यूनरवा, तोका फॉर्च्यूनरवा हम लइ जाए कहे रहे हैं। अब हमार मन कह दे रहा चलावे के तब। तोका खस्ती थार पर्सनल है, ओडी है, तो फॉर्च्यूनर वो हमार गाड़ी रहा, तो कौन पकड़िस, कौन नहीं, जितना हिम्मत है। नया दरोगा है, हाँ। नया दरोगा, ओकर नौवा नहीं पढ़े का लिखा है। नमो बीएसपी कोई और, बजेंदर लिखा रहा है, पढ़े सही से। बजेंदर लिखा रहा। हाँ। अच्छा, हम उनके लगा, ये एसपी के लगा फोनवा लगाई थे, पूछी थे कौन दरोगा हो। लगाओ जल्दी से। और कहत रहा चाहे जेका बुला ला, नहीं दी। नौवा नहीं बताए, गजोधर प्रधान के बताएन लड़का तब्बो नहीं दीस। ये इतना ओकरे दम? हाँ। ठीक। लगाओ जल्दी से फोन। हेलो। हाँ, गजोधर प्रधान बोली थे। अरे, कौनो नवा दरोगा आया था ना, नया ज्वाइनिंग भा है। वका नहीं मालूम है गजोधर प्रधान के बारे में। फॉर्च्यूनर हमार लड़कवा लइके गए रहा, वका पकड़ लिहिस, चालान वालान काट रहा काटे। देखो, हमसे रिक्वेस्ट अब ना करो, वका छोड़ दो गड़िया, अब वका ऐसे हटवाई दो। पुलिसवा हटवाई दो। डुमरियागंज में वका नजर ना आवे चाहिए। बहुत अपने आप के हीरो बना था। अरे, तो ऐसे कौन इलेक्शन चलत है? इलेक्शन, वका गड़िया छोड़वाओ, और कुछ हम नहीं जानित है। अरे छोड़वाए दियो, नहीं तो तुहूँ खतवाए दियो। हमार बात हो जाई नेताजी से, हाँ, टेंशन ना लियो, ठीक है। तो छोड़ा जल्दी से। सुन, ए, तोका दुई गाड़ी पर्सनल है तोरे लिए, हाँ। ओडी, थार, हाँ। फॉर्च्यूनर हमार पर्सनल हो, कला लेके ना जाए। हमार मन के देरा तनी बार चलावे के तो सार में बीच में पकड़ लीस। अरे मन कही दिहिस रहा तो लाइसेंस वाइसेंस लइके जावा करना। लाइसेंसवा तो घरे ही भूल गए रहन। तोरे बहुत टाइम से हमें के सतमा चलो तो तोरे चला जाओ घरे, हम आई थे। थक हो जाओ, पढ़ वढ़ के आओ दोनों जने, जाओ चला जाओ ना। ठीक है बाबू? हाँ। ये हमें बैठा है लागे तो वकरे इतना हिम्मत रहा, गाड़ी पकड़ ली। अस्सलाम वालेकुम भैया। वालेकुम सलाम। सलाम। वालेकुम सलाम। सलाम वालेकुम। ये कहाँ है? चंदा उंदा करके आए का? ना चंदा ना है, मदे रिश्ता लेके आन तोरे बेटउआ का। ये तो तोर बेटउआ। हम अभी गाड़ी बजाएगा, तू रिश्ता ले आयो। रिश्ता? अरे अपन औकतिया देख के रिश्ता लाओ। अरे हमारा ये ना है, हमारे दूसरे के करवाई। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत ओकर जन का, का नाही, तोहरन के पहनौआ, तोहरन फॉर्च्यूनर, थार, कुल ओकरे है। तोहरन के पहनौआ देख के हम कही चंदा खत्ती आए हो, बोली रिश्ता। अरे, उ ना, ओकरे बहुत सेठ है मर्द, तोसे सेठ है। उन्हें सबके घर के हमरे समझ लो, वो होई। का कहती? नौकर। नौकर। नौकर हुआ? हाँ, और का? अच्छा। हाँ। तो नौकर रिश्ता लेके आओ। कि नौकर होई। हमारे के पास थार दोनों मिलत बा। हाँ। बहुत बड़ा नौकर है यार। नौकरवन के पास थार है। बिटियावा जैसे हीरोइन मर्दे ऐश्वर्या राय तो मिल जाई। न मस्त ही। तो मलिकवा सलमान खान से कम इनका? तोरे बेटवा मस्त तो लागत, अक्षय कुमार है मर्दे। देखो, चुप मारे रहो, बैठा रहो, बात करी थे बड़ा। तोरे इज्जत ना है मर्दे, कुर्सी ना मंगवा पाओ तट्ठू। ऐसा ना है भाई। पेंट मार जाते ऊपर पेंट लाग हवा, ले ये तू हम बैठे करती, बैठो चुपचाप, बैठो को बैठो रहो, तू जा। हमरे ये नौकर के इज्जत नौकरे जैसन होत है, उन्हें कुर्सी उर्सी ना मिलत। खाली मेहमान का मिले। वैसे दिखाते हो तुम। फिर का? कुछ अच्छा लड़कवा तो सही है लागत है ना हो? हाँ, बहुत मस्त। अच्छा, कुछ सोना है यार लड़कवा। अरे सोना हीरा देखात है मर्दे, वो सोना का सोना ना है मर्दे, वो कोहिनूर हो। अच्छा बताओ, कोनो मांग वांग हो तो बता दियो उनसे कि ये चाहिए ना। कुल दे दी। अल्लाह के दिया हमरे पास कुल है, कौने का औकात हमें दिए मर्दे। हमरे पास ऑडी, फॉर्च्यूनर, थार, हर चीज है, 100 बीघा खेत है। सुन लियो पहले। माशाअल्लाह, सही है तो। बहुत चीज है, हमें दहेज से सख्त नफरत है, लेकिन लाग जात है भाई, जैसे लड़कवा के जौन पढ़ाई लिखाई कुल खर्चा भय है, हाँ, वका तो देही के परी। वो तो दिलाए देवे। हाँ, तो वका हिसाब किताब कइ लियो, हाँ। हाँ, तो रेहान, रेहान बेटा। क्या रेहान? कपिया कलमिया लाओ, वो जौने में हिसबवा लिखा है, एकर तोहरे भयवा का, पढ़ैया लिखैया का, बताए दी लइ जाके अपने मालिक अरे, ये नहीं तो रहे, हमें मिला है, हाथ में मोहन के बेटवा होई। अरे, तो समझ नहीं पाए। अरे, बढ़िया स्कूल में पढ़ाओ थे यार, इन्होंने स्कूलिया है। का नाम है स्कूलिया? तोहरन के नाम ना, पेन लाओ। पूरा हिसाब बताए दीथे। ए, लड़को के फोटो भेज दियो, नंबर हम दीत हन तुहें। ठीक है, पहले सुन लियो। हाँ, लड़कियों की फोटो भेज दे बाबा। इनका पैदाइश हुआ है, बताओ। 2000 का, 2000 सन में पैदा भए रहे। हाँ। ए लाला, तोरे जाओ। तोरे जाओ घरे। नहीं, भाई। रहे दो, सब बोलो ना, नहीं तो अब बलाइब, पुलिस अब बनाए को मार मराइब ना, कि तोहरे अरे बप्पा, ये का बलावत है? ठीक है, चुप रहो। अरे चुप रहो, सारे न बनवा देख भाई, हिसाब किताब हो जाए। ना होते ना, नहीं तो इनने बहुत बुरा मारते। बहुत हरामी है साहब। 2000 में ये पैदा भए रहे। चलत है 2000 2024। 24। 24 साल का, 23 साल का लड़का होइ गए। हाँ। जब पैदा भय रहा, तो इस सरकारी अस्पताल में हम नाहीं ले गए रहन, प्राइवेट में। प्राइवेट में ले गए रहे। पैदा भय रहा तब। हाँ। तो एकरे पैदाइशिया में 15,000 लाग रहा वही टाइम में। हाँ, हाँ। 15,000। लागत है इसे। हाँ, 15,000 एक प्लस। हाँ। खड़ा रहो बेटा, कहूँ जाओ ना, पूरा सुन लियो, तुहूँ बहुत बोलत हो। ओकरे बाद में छठिया में लाग रहा 20,000, जम के खवाई पियाई भय रहा, 15, 20, 35। 35। 35,000 होइ गए। हाँ। फिर एडमिशन बढ़िया स्कूल में कराए रहेन। हाँ। तो वहीं 2000 लाग रहा। अब 35 दुई 37। 37 और 3000 फीस लाग रहा। बोलना तो हम गिनित हन। 3000 फीस, 37 तीन। 37 तीन। 40। 41। 40। 37 तीन। हाँ, हाँ, 40 होता, 40 होता। पढ़ाई में नहीं आवत है। हाँ, अरे, हम कहाँ पढ़े रहे ना, मर्दे? 40,000 ये होइ गए। हाँ, और कुल पढ़ाई लिखाई के लगभग ये 20 लाख रुपया यहाँ तक लाग है। हाँ, 20 लाख की और सुन लियो। हाँ, बताओ तो खाली बस। एक दाईं बचपन में बीमार होइ गया रहा, छाड़ू, हाँ, हाँ। तो कम से कम 90,000 के दवाई कराएन, नाई ठिकान, तो क्यों तो बता? कुल से में का करे, कता? अरे सुन लियो बतिया, 90,000 के दवाई कराएन, नाई ठिकान, तो क्यों बताइस गदही के दूध पियाई दियो, तो ठीक होइ जाए। तो गदहिया के दूधवा कम से कम 1500 के लाग रहा। कुल मिला के 1 करोड़ 90,095 रुपया खर्चा भय, कहि दिहो दइ दिए हैं, तब लड़का उस बियाहवा कइ के लइ गए। 95 लाख। सारे बहुत दलिद्दर हैं, प्रधान हुआ। सेठईपन दिखावत हैं। भीख मंगता और दहेज से हमें सख्त नफरत है, दहेज हम ना लीत है, ना लिए दीत है। हमें लगत है ये, चुप, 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 बहुत मार। मार, पैसे मार वो। ऐसा है तो ए, तोरे का फुसुर फुसुर कर रे? जाने से, वो जो इन्हें भीख मांगने आते हैं मंदिर के पीछे, वो नहीं हुए ना। अरे, वही से लगते हैं और खाली और इन्हें जाने से का नहीं कि का कहते हैं, कि अरे समझ ले जो अपने भाई इतना बड़ा मांगे से शक न करे। कुल घुमाए फिराए। और तो गए नहीं रहे। लाओ सदिया दिया नाहीं कह दे यार, मर्दा तो। अरे यार। दसवा के बिटवा ऐसे रही, एकरे घर में भिखरिया के। भिखारी और भारी मरबो करी। खाली पैसा लेके वो छोड़ दी। हे, हाँ, बताए, ठीक चीज बताई। हाँ। हमन के पुलिस उलिस ना बुलाओ। हाँ। हमरे शादी वादी नहीं करब। नहीं, नहीं, नहीं करब। अरे यार, औकात है हमरे लड़को के बियाह करे का, तो पत्तो ना, चलावत है। औकात के बात ना करे। अरे कौन औकात, सामने खड़ा हो, नहीं रिश्ता लेके आवत है। ए, तमन्ना। ये तने फाट गवा। ए, ज्यादा ना बोल। ई मारब, ई बप्पो के मारब, बेटवो के मारब। ई नौकर होई के बाल जा, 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 गुलाब सारे बना दे। मारी रे हमको। मरबे रे। ए, मरबे। एकरे गाँव मार, करो मार दिया। बलनार चाटे, चलो भाग तो घरे। अरे सारे, ये मार दिए रे। शादी ना करे भैया, मर जा। तुम्हें कुल मिली, जौन तू मांगबो कुल मिली। हमरे कम ना है। और तुमसे कम ना है कोनो। हाँ, तो ठीक है। ना तोरे पैसा में कम है, ना तोरे कुछ में कम है। घर उनके देखो तो जैसे 5 तोला के गन बनवा दी, 5 तोला गन बनवाई। ये मतलब नकली हो, मतलब वैसे। वैसे रिश्ता चाही। हाँ, हाँ, हाँ। वही मेर रिश्ता चाही। और जाओ बात करो, अगर जमन जमावत है तो शादी ब्याह हो जाए। वैसे जान लियो हम दहेज के खिलाफ हैं, दहेज नहीं। मतलब ये कहा तो ये सही लड़का हुआ है? हाँ, ये लड़का कोनो कमी है का? कुछ कमी लागत है? यहाँ बताइए, यहाँ बताइए। अरे हमें बतवा ले दो। बतवा ली। हीरो दिखाई किन की नहीं? एक नंबर लड़का है, मर्द देख लिया तो है सेठ एकदम कहिए कि हाँ, यही करब सदिया हमें अपने बिटिया का। अरे, पता नहीं के दिन से नहाए ना, देख ले सारे। नहाए वहाए बाद ज्यादा सेठ इतना है और इतना कमात लड़कवा, रोयल्स रॉयल, रॉयल को खड़ी है मर्दे। हाँ, उनहु कम थोड़ी ना है रे, मर्दों से कम थोड़ी ना है। इनसे कम ना, लेकिन सब सदिया ही होई बे, चाहे जैसे। हाँ, ये होई, लेकिन उन्होंने ना, ये जो कहा नहीं कि औकात ना और सेठ जनिया कितना बड़ा रिश्ता लेके गए हैं ना, तो और हमें का होई गए तोहरन का? होई गए, होई गए, होई गए। अरे ठीक है, हाँ, बतिया करब। बतिया कह देबा, और फोटिया भेज देबो ना इनका, हम वो लड़के फोटिया भेज देबा, मतलब लड़कवा देखे कि तो कही कि हाँ अच्छी। ठीक है। तो फोटिया इनके भेज दियो, सेठ देख लिए। नंबर लिख लियो। बस सेठ का बुला लाई, दूसरे के तीसरे के। नंबर लिख लो, 95 लो, हम पर्ची में लिख के ले गए। 95985155। हाँ, यही ले ले, सादा, सादा, यही लिख ले। हाँ। बोलो। 95 95 95 98 98 नंबर बोल दे। 51 51 55 55 56। 56। यही नंबर पर व्हाट्सएप कर दियो। ठीक। लेकिन से आए सुनो भाई, अगर लड़की आई और लड़का झगड़ा उगड़ा करिस तो उनहु बहुत तगड़े हैं को। अरे वो कुल बाद में यार, झगड़ा मारपीट नाहीं होई। हाँ, हाँ। ओकर टेंशन ना लियो। और तुम्हें अगर गाड़ी वाड़ी चाही ना, तो बताए दियो, रोल्स रॉयल चाहे जौन गाड़ी तू बताए दियो, चाहे दहेज के वो हम दुनिया खिलाफ के भाग दिए कहूँ। हेलो रेहान, रख। दहेज के तू खिलाफ हो? हाँ, तो बस ये चाहिए। चलो ठीक है, हाँ, बस धन्यवाद चाहिए। चलो, सलाम वालेकुम, जाइतन। ए भैया, तू आराम से रहो। बहुत बढ़िया मिल गया लड़का यार।